हमरे जियरा बड़ा टहल होइ जात है, बेचारा कुल अकेले करती हैं घर के काम। अरे बिटिया, ई का करती है तू? का होइ गवा माई? बहारी था और का करी था? अरे मोरी मैया रे मैया, अरे बप्पा, के कहिस रे तहिका बहारे का यहाँ? ए माई, केउ कहिस नाई है, हम अपने मन से बहारी था। कहाँ गई है नानी? आ, चार रोज का नैहरे आए घूमे टहरे कि बहारे टहरे आई है? आ, घरा उन्हें नानी के यहाँ, वही बहरिया टहरी हैं। गाँव में अभिरान है कि द्वारा मुहारा नाई बहार सकती हैं। हमरे बिटिया से द्वारा मुहारा बहरवावती हैं। ए अम्मा, भौजी के ऊपर ना बिगड़ो, भौजी नाई कहीं ना बहारे कहिया, हम अपने मन से बहारी था। बैठे बैठे का करब माई, खाना पानी कुल टहल भौजिन करती हैं, और हम एक द्वारा बहार देबे तो का होइ जाए? कोनो जरूरत ना है तुम्हें बहारे कहिया, हैं? ओ देखो दसा, दुई रोज का हमार बिटिया है घूमे टहरे, तब चले झाड़ू बहारू करे इनके घर का है। काहे रे माई, काहे बाती का बतंगड़ बनाए हयू? अपने ससुररिया में है कुल टहलिया करी थे घरा का, और हियाँ तनिका हम बहार देबे तो कुछ बिगड़ जाए। अब कहू बिट्टी, सारा टहल अपने घर के तुहिन करती हयू, और तोरे घर के टहल करवैया नाई है। अरे, आओ सब परिवार कहाँ चला गए? घर टहले तुहिन से सब करवावत है। माई, घर में बहुत टहल रहत है, और जितने मनई रहत है उतने टहल रहत है। जेकरे जौन समझ में आवत है तौन ते करत है, तो जौन बचत खुचत है, जौन हमरे समझ में आवत है, हमहू करीत है। सब करे बिट्टी चले, लेकिन तुहे काम करे जरूरत नाई है। हाँ, आज तक हमसे बतायो काहे नाई कि तोहरे ससुरारी मनई तुहे खटाए डारत है काम कराए कराए? अरे माई, वो हमार ससुरार हुआ, हमार घर हुआ, हम टहलिया ना करे तो आखिर करे के? अरे तोहर बूढ़ा कहाँ रहती है, तोहर नंदिया कहाँ रहती है? हाँ, काहे नाई कहती कि वही सब करें? हाँ, काहे तुहिन से कुल टहलिया करवावती है अकेले? के घर का पतुआ हुआ बिट्टी, नौकरानी ना हो कि कुल टहल तुहिन कराओ। माई, यस बात नाई है, हाँ, तू बतिया नाई समझती हो। अब जौन उनका सबका टहल तौन वही सब करती, जौन हमार टहल तौन हम करी था। देखा बिट्टी, ससुराल में है कौनो जरूरत ना है टहल करे कहिया। हाँ, 4-5 लाख रुपया दहेज दिहा हन हम। बिट्टी, दहेज दइके दामाद जी का खरीद लिहा हन। हाँ, तुसे टहल करावे लायक वैसा नाई है। हाँ? ये ला झाड़ू हमें दे। नानी है नाई, अब खाना पानी बनाए ले, तब यहाँ बहरवे करी है। हाँ, तो कुछ करे जरूरत ना है, खाली बैठ के खाओ। ए माई, काहे खातिर मांगती हो झड़ुइया? हाँ? बहारे में कितना टाइम लागे? अब 2 मिनट में बहार देबे। अब भौजी खाना बनावत ना टाइम लागे। जब वो निकर के आई है तब बहारी है। गर्मी इतना होत है माई, मैं नहीं ना हुए। कह दिया नाई बहारे का है तो नाई बहारे तू है। दे झाड़ू हमें दे। ए मोरी माई रे माई, इनका बूढ़ा का देखो, कैसे अपने बिटिया के बिगाड़त हैं, गलत सहूर सिखावत हैं। जब बिटिया करत बा, तो इन्हें तो कहा चाहे कि बिट्टी, अपन मिलजुल के नंद भौजाई टहल कर डारो, जल्दी से वो छुट्टी पाई जाए। हाँ बहनी, नंद भौजाई का रिश्ता और मजबूत होत है ऐसे सबसे। हाँ, इन्हें तो गलत सहूर सिखावे का ना चाही। और बहनी, नैहरे तो बतिये छोड़ो, ससुररियो में कहती कुछ ना की हो। बहनी, यहो मेर के सहूर सिखावे के चाही, बूढ़ा कहीं है जब सिखावत ही। बताओ बहनी, ससुरारी में है बिना टहल किहा केहू पार हुए? यहाँ रातों दिन हम सब जूझी था, तो पहिले कोनो रवे रोजी नाई है हमार सबके। ना करिए बहनी, तो इनके कैसे बीते? वाह रे बुढ़ंचा वाह, खूब नीक सहूर सिखावत है अपने बिटिया का। हो बिटिया, जबले हियाँ आयो, तबले खाओ, पियो, घूमो, टहरो, एक टहल करे जरूरत ना है, एक तिनका उसकावे कहिया। हाँ, ये नानी करबे करी है, हाँ? जौन उन्हें करे खोए। जब यही नानी कुछ ना दे है तू का खाए पिए के, हाँ, कुछ भुन भुनाई है तो हमसे बतायो, हाँ, तब उनका हम बताइब। और ससुरा जायु तो वहू कौनो टहल करे के जरूरत नाई है, दहेज दिहा हन, हाँ, फ्री में बियाह नाई किहन है। माई, झड़ुइया दई दे, झड़ुइया कहाँ लेके भागी जाती है यू? झाड़ू साड़ू कुछ ना दिया भाई, हाँ। अब बाबा नानी आई है तो बाहर ही है, जाओ तू चुपाई मार के बैठाओ। ए भगवान, हमरे माई के अकिलिया पाथर पड़ गवा है, हाँ, नहीं तो। हाँ बहिनी, रसोइया में जाई थे तो हमार भौजी कुछ ना करे देतीन कि बिट्टी रहे तो कुछ ना करो, और बहरा करी थे तो हमार माई ना करे देतीन। ए बहिनी, ससुरारी में खटत खटत यह जान जाओ कि जीव निकल जात है, हाँ, और हियाँ केहू कुछ करही ना देतीन है। और माई हमरे तो जवन सहूर हम सिखावत है कि काव कही, कहत है ससुरारी में यहाँ जायो तो एक्को टहल ना किहाओ। बहिनी, अगर ससुरारी में एक्को टहल ना करबे तो हमें ससुराल के मनई का मुँह फूल के गुब्बारा हो जाए। हाँ, नहीं तो। हमार माई कहत है बहिनी कि हम दहेज दिहा हयन। तो ई बताओ बहिनी कि हमार जियरा यह कहत है कि सही में यहाँ माई हमरे कहत है कि टहल ना करो, कैसे बहुत खटाइल ही सब जने हम माए। हाँ, जब इतना दहेज हमार माई दीन मुँह मांगा तो कौन जरूरत है इतना खटे हम माए? हाँ बहिनी, तो हमें ससुररिया वाले मनई का कुछ समझ में आए। हाँ, दिन भर मांजे सैती थे, बनाई खवाई थे, कपड़ा लत्ता सबके धोई थे। हाँ, कुछ कम कर दे बहिनी, कैसे बहुत खटाइल ही सब जने हम माए। जैसे बहिनी केहू गोहराए तैसे कह देबे कि जाओ सब चाय पानी अपने अपने बूते ले लियो। हाँ, हम ना जाब केहू कुछ दिया। आखिर हमार माई बहिनी इतना दहेज दिहा है, फिर इन थोड़े ना गए हैं उनके हियाँ। लियो बहिनी, गए भैंस पानी में यहाँ। हाँ? ए बहिनी, ऐसा चकरी चलाइन बूढ़ा कि बिटियो के दिमागवा पलटी गवा। हाँ, अब तो बहिनी होई भवा कल्याण। हाँ, इनहू उल्टा सीधा सोचे लागी। ए हुआ बहिनी, अगर महतारी चाहे ना तो बिटियन का सुधार दिए, और महतारिन चाहे तो बिटियन का यहाँ बिगाड़ दिए। अगर महतारी चाहे बहिनी तो बिटिया घर बसाए दिए, और महतारिन चाहे तो बिटिया घर उजाड़ दिए। बहिनी, तोहरे सब माँ में से केहू माई यही मेर कहती हैं? हमार माई बहिनी तो यही मेर नाई कहती हैं। हाँ, जो हम अपने ससुरे में ना करी बहिनी, तो नैहरे में हमार बिल्कुल बसर ना हुए। तो बहिनी, तोहरे सबके साथे यही मेर होत हुए, तो कमेंट में तनिका बतायो। से बहिनी, बूढ़ा तो लाग गई बे बिटिया के सिखावे मइहाँ। चलो देखा जाए आगे का का हुअत है। तो बहिनी, चलो हमरे साथे सब। हाँ, आगे का हुअत है, सब देखा जाए। ए बहिनी, काउ कही, माई हमार हियाँ कुछु करही नाई देती हैं। हाँ, हमार जियरा नाई लागत है बिना कुछु की। हाँ, आ ई बताओ तुही सब बहिनी कि ससुरार में करत करत खटित है और हियाँ बैठ के खाबई तो बैठे बैठे दिन ना पार हुए। हाँ, मने नाई लागत तनिको बिना कुछु की। हाँ, नहीं मारा बहिनी, चली आयन अपने चन्नी पइहाँ कि लई जाए तो गोबर ओबर काढ़ के पाथ डारब, कुछ तो हमार टाइम पास हुए। नहीं तो बहिनी, जे रोज नैहरे में रहब ना, ते रोज भरे माई हमरे हमें बीमार कइ देहैं, बेमरही होइ जाबे। हाँ, बैठे बैठे चलत फिरत रहा, कुछ काम धंधा करत रहो ना, तो दिया फुर्त रहत है, ना तो लुजलुजहा होइ जात है, बेमरहा होइ जात है दिया। हाँ, झउआ भर का रोग सताए ले बहिनी, बीमार होए से अच्छा है कि हम टहल करा करी। अरे मोरी मैया रे मैया, अरे बप्पा रे बप्पा, ता ई का करती है रे बिट्टी? आ देखो बहिनी, यहू हमार माई आई के फाट परिन, ये जहाँ ठान लीन है कि बिट्टी हमार बीमार होइ जाए। हाँ? खबर उठाई था और का करी था माई? अरे तैका हम हरदम में ना कही था कि कुछ करा धरा ना कर, तब तू लपटियान रहती है कुल टहली माई, हाँ? ए लोला लाल के नानी करी है ना, तू का करे गोबर सोबर छुअती है यू? ए माई, भौजी अबहीं बनावत है खाना, ओकर बाद में सबका परसी है, खवाई है, बर्तन कुर्तन मजी है, हाँ? फिर छुट्टी पे है तो आई है, गोबर में हम उड़ डावे अपन, हाँ, तब ले हमहिन काढ़ वाढ़ के चली पाथ वाथ डारी, छुट्टी कइ दिया है, गोबरे पाथ का। ए कवा नानी दिना भर खाना बनाई है, भंडारा वंडारा नेवते हैं, हाँ? अब्बा खा लेन होई है 10 मिनट मा। ए माई, तब ले हमहिन गोबरा उठाए के पाथ डारी। नहीं, कौनो जरूरी नहीं है। हाँ, अब जब खा ले है तो अपन गोबर उठाइए, पथी है। हाँ, तू चुपाई मार के खाली चलो बैठाओ। अरे माई, काहे हमें तो हमेशा रोका करत है यू? हाँ, हमार जीव उबियाई जात है बैठे बैठे। बिट्टी, तहार जीव उबियात हुआ है तो टोला मोहल्ला में यहाँ निखर जाओ। हाँ, तनिका मिल भेटाए आओ, बिटिया हुई हैं, भौजाई लोग सब हैं, सबसे मिल भेटाए लियो, आई हो दो रोज ताई। नाई केहू घरे जाए को तो एकाध दू गदहरन कहाँ बलाए लियो, चली जाओ बगिया सगिया, टिकोरा सिकोरा खाए लियो, बढ़िया नून वून पिसवा के लिहा जाओ। पेट भरे के रहियो, सारा दिन वही बगिया में भंछत रहियो। हाँ, नून मिर्चा लहसुन का चटनी बनाए दियत रहा, टटिया लियत रहियो, और दिन भर टिकोरा सिकोरा खात रहियो। अब नाई नीक लागत बच्ची, अब नाई मना कहत टिकोरा सिकोरा खाए के। ए अम्मा, वो बचपन रहा, बचपन के बात कुछ अलग रहा। अब कोनो सखी ओखी हइये नाई है, हाँ, अब काव जाए टिकोरा सिकोरा खाए। देखा दी है माई, बयार वयार तनिको चलता ही नाई है, झउआ भर गर्मी है, बगिया सगिया रही नाई के, सब पेड़ पालो कटाए डारिस, कहूँ बीच खोच एक एक पेड़ है, हाँ, वही घामे में क्या जाए झुलसाए। चलो, चलो, खटिया बिछाए हैं, चलो बैठो। हाँ, गोबर वोबर बहावे के जरूरत नाई है। काहे तो परेशान है माई, जौन हम करी तो कराई दियाओ। ना, ना, कोनो जरूरत नाई है। हाँ, एको दिन तुहे ना उसकावे के है। चल माई बैठ, हम गोबर पाथ के आई था, हम अपने ससुररियो में है गोबर उठाई था, पाथी था, हम ना करबे तो और क्या करे, क्या करे वाला है? अरे मोरी मैया रे मैया, का रे बिट्टी, तुहसे गोबर पथवावत है तोर बूढ़ा उढ़ा? अरे माई, हमार बूढ़ा उढ़ा नाई कहिन, हम अपना ही जाइत है। बूढ़ा हमार पुरनिया होइ गई है, कितना दिन ले गोबर ओबर पथी है, हम अपना लेके गए पाथे लागेन। हम पर रहाई दो अम्मा, अब तू आराम करो, अब तोहरा आराम करे के दिन है। अरे तुहर सहुरवा गड़बड़ है, कतना तुहर सिखाए के पठाए रहन कि ससुरारी में यहाँ ढेर टहल ना करो, जितना करबो उतना तुहसे सब करो है, तुहर खटाए मार डारी है। तनिका कवन जरूरत है, काहे कूदी रहती गोबर पानी करे कहिया? आय, 6 लाख हम दहेज दिहा है, यही ताई कि हमार बिटिया चले गोबर काढ़े उनके हिया। तनिका गोबर उठावे कहा तो बताए होत हमसे, फिर तोहार बियाह करे होई तो जाते गोबर उठाउती। अरे माई, सब है अपने बिटिया के दान दहेज दियत है तो तुहू दिहा है, कौन दुनिया से ऊपर किहा है यू? माई, जे दान दहेज लेके जाते तेकरे मुँह पियत नाई होत है, ते काम धंधा नाई करत है, खात नाई है। देख बिट्टी, हम दान दहेज दिहान मुँह मांगा, तो तुहा हुआ टहल नाई करे के, समझो खाली बैठ के खाए खाए। अरे मोरी मैया रे मैया, अब दशा देख लियो, बूढ़ा दान दहेज दिहाई तो अपने बिटिया टहलिए ना करे दे हैं। करे तोर बूढ़ा दान दहेज का करे ताई लीन? तू से टहल करवावत ताई, गोबर उठवावत ताई, कौनो जरूरत ना है गोबर उठावे तू का ससुरारी में यहाँ। का कहूँ जरूरत ना है गोबर उठावे, ना नैहरे ना ससुरारी में यहाँ। चल हाथ धोए के बैठ खटिया पे, हाँ, चल। माई, अब तो भर लिहा है, जाई फेंक दे, कितना टाइम लागे? अब बिहार दे है, धई दियो, कौनो जरूरत ना है गोबर उठावे के यहाँ। अब नानी आई है तब उठाई है वही गोबर। ए माई, तैं एकदरी बैठतिउ काहे नाई? आय कब खटियो बैठ रहो, कब तन से हियाँ आय पहुँच गयू। इनका हम ताकत रहन, हाँ, कि कहाँ जाते हो, कहाँ नाई जाते हो। कैसे लुपुर लुपुर तहार जरा हुई टहलिए में यहाँ लाग रहत है। कुल जगह गोड़ उठाए पहुँची रहती है यू। का भवा रे माई, हमार टहल करे का आदत ही है। जब हम टहल नाई करित है तो हमार जीव उबे लागत है। बिट्टी, तोहरे लगे मोबाइल है, खटिया बिछा लेन करो, हाँ, बैठ जावा करो, वही पे मोबाइल चलावा करो और पिक्चर देखा करो, बढ़िया बढ़िया कार्टून है, कार्टून वीडियो देखा करो। कौन जरूरत है तहिका काम करे कहिया? जाई तहर सारा घर का टहल करते है, तुहे बनावत खवावती है, तो ही का कवन जरूरत है हाय हाय करे क इहाँ? खाली से हाथ वाथ धो और बैठ के आराम कर, खाना वाना खाई के। हाँ, अब अइहैं भौजी तोरे तब उठइहैं गोबर ओबर। छोड़ दे रे माई, रहइ दे, पाथइ दे गोबरा। कतई ना पाथइ दिया तोही का गोबर। या तो हम तुहाँ दिया के ली था, रोके दी था। ऐसे ससुरारिया में लबर लबर करत हुआ बो। खबरदार बिट्टी, जो ससुरारी में है गोबर उठाए वो पाथियो। अगर जान पाएन कि तू ऐसे करती हो, तो हमसे ढेर बिगड़ जाए का जाने रहो, हमसे बुरा केउ होए ना। मांगा दहेज दिहान, कोनो मामूली बात नाई है कि बिटिया से हमरे गोबर पथुआवे वैसा भाई। ए बिट्टी, एक एक जन का खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ देबै। हमार कौनो ऐसन वैसन नाव नाई है, हमार नाव बवाल मती है, बवाल मती, बवाल खड़ा कइ देब हम। हाँ? ऐसे बहिनी, जहाँ हम रहित है, तहाँ बवाल मचा रहत है, शांति तो बिल्कुल नाई रहत। दशा देखो बड़की जीजी, अतना मेहनत से बेचारी अपने भौजाई मदद करत रही, अतना प्रेम से, तो हम कहत ही, "अब अइहैं नानी गोबर सोबर पथिहैं, तुहें गोबर सोबर पाथे जरूरत नाई है।" ए बहिनी चटकीला, देखत हयू, बूढ़ा कहे अतना ईर्खा अपने पतोहिए से है। ए बहिनी चटकीला, पूरी बतिया तू नाई जान पायो। हियाँ तो जो रोकत हैं तो रोकते हैं, कहती ससुररियो में यहाँ ना किहो कौनो टहल, गोबर तो बिल्कुल ना छुआओ। आती बहिनी, इतना दान दहेज दिहान, गोबर का छकताई, ई तो कौनो बात नाई होत बहिनी कि अगर दान दहेज दे दियो तो बिटिया घर के टहल ना करे। बड़की जिज्जी, आखिर गोबरो काढ़ब तो घर एक टहलिया हुआ है, आखिर ये ना करिहैं तो इनके घर टहलिया के करे, अकेले हैं। ए बहिनी चटकीला, बुढ़िया के मति भरम भय है, आपन तो जौन भरम करे हैं तौन करे नहीं बहिनी, बिटियो के बुद्धिया भरिष्ट किहा दियती हैं। कहो बहिनी चटकीला, अपने बिटिया टहलिया तो बहुत देखात है, बिटिया बहुत मुहाती है, तो का इनका पतोहिया केहू के बिटिया ना हुआ है, ओकर टहलिया इनका नाई बिलगात है? और नहीं तो का बड़की जिज्जी, ओकर मायू दादा तो दिहा होइहैं दान दहेज, जैसे ये मिनहा करती वैसे वहू माई दादा मिनहा कइ दिया, तो बताओ का हुए कि करे इनके घर टहलिया बिगड़ जाए इनके घर गिरस्ती कुल। हाँ, इन्हों के और केउ ना है आगे पीछे वही पतोह के अलावा। बहिनी जब अपने बिटिया कितना बिगाड़ती हैं, हाँ, अपने बिटिया घर बिगाड़े में लाग गई कि एको टहल ना किहो, हाँ, सब वही बूढ़ा करे, नंद करे, और जब इनका समधिन ऐसे सिखाई दे हैं, तब तो इनके घर का बंटाधार हो जाए, हाँ, इनके घर गृहस्थी तो डगमगाए जाए कि करे इनके घर का टहलिया, एक पतुहा है। बड़की जिज्जी, हम सब तो वही टोला पड़ोसिन, अब हम सब कुछ कहा जाए तो बूढ़ा नासम हमें सबका घोघियाए ले हैं, हाँ, यह कहिया कि हमरे घर में तू आग लगावती है यो। हाँ बहिनी, सही कहती हो, काहे से पटीदारे वाला मैटर बहुत गड़बड़ होत है। पटीदारी कहा तो बिल्कुल ना मनिया, बाकी चाहे जेकर मान लिया है। हाँ बहिनी, पता नहीं काहे पटीदारी से इतना नफरत होत है मनई कहिया कि दुश्मन कहा मान जाए, लेकिन पटीदारी में के केहू कहा ना माने। पर चलो बहिनी, आगे देखा जाए कि कहानी में यहाँ का होत है। तोहरो बालम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बालम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बालमवा जिलवा के मालिक, जिलवा के मालिक, हाँ, जिलवा के मालिक। हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बालम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बालम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। ला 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 ला। हमार प्यारे दर्शक भैया बहिन लोग, ई वीडियो यहीं समाप्त होता है, लेकिन अबहीं कहानी का अंत नाई भवा है। तो आगे कहानी में यहाँ का हुए, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखो, काहे से एका अगला भाग और मजेदार हुए वाला है। आप सबका हमारी वीडियो कैसा लगा, कमेंट में यहाँ जरूर बताओ, कैसे कमेंट से ही पता चलता है कि वीडियो अच्छा है कि बुरा है। अगर आप सबका ये वीडियो अच्छा लगा हुए तो के के अवधी कार्टून का यहाँ सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलायो।